देहे गोल टोपी गजब करे बलमा, देहे गोल टोपी गजब करे सजना। खेतवा गए संग गए बलमा, खेतवा जात रहे संग गए बलमा। एक बोझ पेरा उचारन मेड़ पे बैठ गए बलमा, देहे गोल टोपी गजब करे सजना। एक बोझ पेरा उचारन मेड़ पे बैठ गए बलमा, देहे गोल टोपी गजब करे सजना। पेरा उचार के आवे लगन घर का, पेरा उचार के आवे लगन घर का। उठाए हमरे मूड़े पे बोझवा लटक गए बलमा, देहे गोल टोपी गजब करे सजना। उठाए हमरे मूड़े पे घसिया लटक गए अपना, देहे गोल टोपी गजब करे बलमा। कइके पियरवा घर का हम आयन, घर का हम आयन, बनावे लगन खनवा। लइके पियरवा घर का हम आयन, घर का हम आयन, बनावे लगन खनवा। फूल गई रोटी खुसर गए बलमा, देहे गोल टोपी गजब करे सजना। फूल गई रोटी खुसर गए बलमा, देहे गोल टोपी गजब करे सजना। बहनी भैया रे, 10 दिन से ये बैठ के और जात मनई देख ली थी, कहूँ जाई त नाय, गोड़े से चली नाय पावत है, तो कहाँ के जाई? ललकी, हमें लागत है कि मोटकी जिज्जी यहीं घर आवत है। जाई हम अंदरवा में चली जाई, नहीं बे देख जइहैं, बे बतलाए लागब, हमरे मुँह से कुछ निकल जाए, तो हमरे बूढ़े तुरंत जाके बताए देइहैं। ए ललका, सुन, तू काहे के ना चली जाती है? ए ललका, तो सोचे चली जा जल्दी से घर में, लेकिन बड़की जिज्जी देख न जाए। अब रुकी न तब हमार गलती है, बहन के कुछ होए तो कहूँ कि तू का घर आवत रहे तू ना बोली, हमहू ना बोलब, बोली चाल बंद कर देइहैं। का बड़की जिज्जी? ललका, तू देखे कई दिन होई गए, अब सोचन कहीं नैहरे वैहरे चली गया है, वही कहेन जाई देख आई ललकी का। तू तो जानती नहीं है ललका कि और केहू लगे जाइत ना, तू इनसे बोल बतला ली थी, हमरो जीवान होई जात है, और तू बतला लिया तू तो तोरो जीवान होई जात है। यही तो हम तोरे लगे चली आयन, कहेन जाई किनसी बोल बतला आई। आज 4-6 दिन से तुहे लखी थी, लेकिन तू देखावे नहीं कर तू। आज तो तू यहाँ आके बैठी है, तोरे छते पे लखी थी, अगुआरे पिछुआरे लखी थी, कहूँ देखावे नहीं कर तू। अब कलुआ के माई से पूछत रहे, तो कहत रही, "वो घरे से निकलबे नहीं करती।" आज हमरे रहाइश ना आवे, तो कहेन जाते ही ललका के देख के आऊ। ए मोटका जिज्जी, तुसे हम का बताई, हमरे गोड़वा में कांटा गड़ गया है, वो कटवा पाक आवा, और गोड़वा से हम चली नहीं पाई, तो यही ता पहुड़िन बैठी रही थी, हम निकरी तो ना। कहाँ गई रही ललका बहिनी तू? यही घरहिन में तोरे कांटा गड़ गया? ए मोटका जिज्जी, एक बात बताई, घरहिन में ना हमरे कटवा गड़ गया, हमार बूढ़ा जौन है बूढ़ा। कानी मोटका जिज्जी, हमार बूढ़ा भतार काटो, हमका लइके गई बलाई के, बांस काटा रहा, वही कैनी बटुरुआवे के था। वह कैनी हम बटुरन मोटका जिज्जी, हमरे चप्पलवा के नीचवा से कांटवा गड़ गया है। ए मोटका जिज्जी, अब बूढ़ा हमरे कहीं कि चोकरा नोन बांधा, दवाई ना लौटी कि चले दवाई पाती कराए दे। अब वह चोकरा नोन बांधा तही, अब जाए कुछ आराम है। आज दसन दिन से परेशान यही, यही टाइम मोटका जिज्जी कहूँ निकरत बैठत ना रहन, यही आके आज बैठ गए हैं। भैया बहिनी, अरे तू सबही देखत है, मोटका जिज्जी से किंचित बतलात ही, हमरे बूढ़ा से बताए ना भैया बहिनी हरे। इसका तो है बूढ़ा बोला के तुम्हें ले जाती, चला बांसे कैनी बीन लावा। हमार बूढ़ा अगर बोला के ले जाए ना, तो हम जाई ना, चाहे जवन होई जाए। बताओ बहिनी भैया रे, इनका बूढ़ा कैनी बीने के तो इनका बोला ले, अपना बूढ़ पुरानी है ना जाती कि जाए बीन लावे और लाके टटिया फरका बांधे, इनका लेके जाती ललका का कि चला कैनी बीन लावा। ए मोटका जिज्जी, तू बसवा कैनी बीने के हंसती है? ए बड़का जिज्जी, तू बसवा कैनी बीने के हंसती है? तू बताए, हमार बूढ़ा ना। मोटका जिज्जी, तू हंसती है बसवा कैनी के, ताकि कैनी हम बीने न जाइए। बसवा कैनी बीन के लाइन, बूढ़ा माँ सोचत रही ठंडिया परती है, गोरुअन के लगा टटिया बांध दिए। ई तो कहा गोड़वा हमरे कटवा गड़ गया, तो टटिया फरका ना बांधे ने, फिर बूढ़ा माँ बांधी। जा ललका बहिनी, ई कवन कवन काम है बुढ़िया तोहार तुमसे करावा? हम तो टटिया फरका बांधी न कब्बो। बतावत है, टटिया बांध दिए सरिया में। तोहार बूढ़ा ललका जैसे बाटे, ई नाहीं कि चद्दर उद्दर धराई दे और देवाल घेराई दे, टटिया बांधे ठंडी जाए है। का करी मोटका जीजी, जब बूढ़ा माई कहत ही तो करे के परत है। तू ऐसा ना है, ये है ललका, कह दिया हम ना करबे, करा तोरे गर्ज हुए, हमरे न गर्जी है जो। हमें ई टटिया फरका ना भावत ललका, काहे से हम नैहर में कुछ करे है ये नहीं ना। टटिया फरका जौन करे के रहा, हमार बाबू, हमार अम्मा, हमार भैया कइ लियत रहे हैं। हे मोटका जीजी, केहू सीखे ना रहत पहिले से, जैसे मनई के ऊपर परे लागत है, मनई वैसे करे लागत है। हे मोटका जीजी, हम करी ना तो हमार बूढ़ा हमका गरियइहैं। तोरी खास सपूत सास तो पाए ना है ना कि हमका गरियइहैं ना। ऐसे वाला मोटका जीजी, जौन बूढ़ा कहा थी, हम कह दी थी, गारी तो ना सुने के रहत। ललका तो बूढ़ा गरियाबो करा थी। हमें तो भैया बहुत बेकार लागत जे गरियावत अरियावत। हमें जे गरियाए दिए ना, ओकरे साथे एक्कौ दिन न रही। तू तो इतना दिन का जाने कैसे बिताए लावती है बूढ़ा के साथे। हमार बूढ़ा है, कब्बो हमका गारी गुस्सा ना देते। दोनों जनी बढ़िया प्यार से रही थी। हमका हमार बूढ़ा एक्को दिन गरियावे देखो, हम तावा भदेली कराही कलछुल सब उठाए के बहाए दी नाला में। एक्को दिन न बने खवाई। अरे मोटका जीजी, तू ही न बताई दिया, का करी? अब बूढ़ा माई वैसे नहीं है, तब बदल तो जइहैं ना, रहिहैं वैसन, तो का हम घर दुआर छोड़ दी? अब जैसे बाटी वैसे रहिहैं, सुधर तो जइहैं ना। ललका तोरे एक्को पैसा के दिमाग ना, न एक्को पैसा के सहूर है। जितने तू बूढ़ा के गारी सुन के कुछ बोलबू ना, उतने बूढ़ा तुम्हें गरियइहैं। जानियो? कुछ बोलबे ना कर तू ललका, तो बूढ़ा तुम्हें गरियावत। अब बोल दियो, पट्टा से जवाब दे दियो, तो बूढ़ा सुधर जाए कि हम बोलब ना, नहीं अब ललकी तुरंत उठ के जवाब दे। ए मोटकी, ए मोटकी, काहे मुँह बाइली है? देखा था बहनी भाई, अरे मोटका के, उसे देखा था कैसे लंबी लंबी हाँकती है कि तू एका करत हू, काँटा बीनत हू, टटिया बांधत हू, हम एका सब करी ना। अब बूढ़ा एक्का आवाज लगाई, मोटका लोग मुँह बावा के बावा रह गया। ए ललकी, दूर हट, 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 हट। अब मोटका जीजी तोरे गला में मच्छर बैठा रहा हुआ, मारे के ताय आए हैं। काहे मुँह ना बंद करती है? बहनी भैया, अरे हियाँ से भाग जाई, हियाँ से हम चली जाई। नहीं ललकी के सामने बुढ़िया एक्को काम का हमका बताई दे कि मोटका लोग एका करे का है तुम्हें, तो ललकी को अगवा हमार, ललकी से इतनी बड़ी बड़ी हाँके ही, और ललकी के सामने अगर बूढ़ा कह दी, तब हमार बहुत बेइज्जती होई, हम भाग जात ही हियाँ से। ये अम्मा, घुरावत रहियो। ये अम्मा, घुरावत रहियो। हम का घुरावत रहन, कहाँ निकल गए रहियो? धौला, दूध खाए खाए एकदम कछरी भया है। वही कछरी के दूध चाही, तबे कछरी खान मोटाई के हाथी होई गए हैं। और जाके खेत में घास छोल के लाके धरे ही मेड़े पर, जाके का उठा के लेके आओ। ए अम्मा, का गुस्साती है? वही घसिया छोले और पियवा हुए उचारे के ललकी के लगा गए रहे हैं। अच्छा मोटका भतार काटा, तू जौन बतौबू उहे मानब हम। बतलाए जात हो कि हरियरी और घास छोले जात हो, वही बतलाए का है। वह घास छोले का है, अपने खेते चली जा, मेड़े डारे छोल लिया। पियरा भया है आलू में, ओका उचार लावा, अखैया में पियरा जामी है। मोटका भतार काटा, वही ललकी के साथे जात हो, बतलाए के ताए जात हो। हम जानते नहीं, वो अपने बूढ़ा के दुखरा रोई है, और तू अपने बूढ़ा के दुखरा रोबू। सब जानी थी तोहार हम। अगर भैया बहनी हरे हमार वीडियो ना किंची पसंद आवत हुए आप सबका, तो हमारे वीडियो ना का कमेंट, लाइक, शेयर कर लिया बहनी भैया हरे। और भैया बहनी हरे हमारे चैनलवा JNS अवधी कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब ना करे भुलाए भैया बहनी हरे। बहनी भैया हरे, आप सबसे राम राम।